कहाँ गई मनीषा? कही तो खाना बनवा लिए। पता नहीं अम्मा, कहूँ घूमती होइहैं, कहेन खाना बनवा लिए भाई, ठंडी में मन नहीं करे बनवाए, घूमत चली गई पता नहीं कहाँ। खाली खाए कह दियो, लेके बैठे हैं, पैसे चाहे बचे चाहे नहीं, खा लिया है। अम्मा अब कही थे अभी मम्मी उनके साथे चली जाए नानी की, हम ना इनका बनाए के देवे खाना। हाँ ठीक, भेज दिया भाई, बनवावे के नहीं, हमार बिटिया मना करत है, बनावे का तो अकेले बनवइहैं ना। अम्मा हम जाइत खाना बनावे। हाँ जाओ जल्दी बिटिया बना लो खाना, फिर खावे जाओ, अम्मा का दे दियो। जल्दी जल्दी बना ले, फिर खाई जाए। कितने अच्छा हमार दीदी खाना बनात, मन करत खाते जाई। खाना हमहू दे दे मनीषा, भूख लाई। जाओ हिमांशी से ले लियो जाए, बनौती है हिमांशी। और कितने चालाकिन है, नहीं थोड़ा दे दे, सब खाए लेत। हिमांशी, खाना ले आओ, भूख लाई। लियो भैया, चाय पी लियो, खिचड़ी खा लियो, अभी खाना बना रहे हैं तो खायो। जा अच्छा, जल्दी खाना बना लियो जाए तो फिर खावा जाए। हमार बहिनी अकेले बनावे का तो हिमांशी घूमी रही, पता नहीं का करती हैं, या नहीं खाना बना लई। बहुत तेज ठंडी है, मने नहीं करत हटे तपता लगे। अबे खाने नहीं बनावे, भूख लागी है। हिमांशी, हिमांशी की मम्मी, कुछ बनी गया खाना वाना? ले आओ, भूख लागी है। आ रहे हैं अम्मा। का है अम्मा? कह रहे हैं भूख लाग, कुछ बन गया होते दे दे तू खाए के, भूख लागी। का दे दे अम्मा, अबे हमार बिटिया अकेले बनावत है, मनीषा पता नहीं कहाँ चली गई, खाना वाना नहीं बनौती हैं, खाए के होई तो खाए बैठ जइहैं। का करे वह मनीषा, अबे नान भर के था हमार बिटिया का बनावे, बनौते था हिमांशी, बनावे दियो। तुमहू अम्मा वही कैद करते हुए पानी मगतो रहे, दीस ने हमार बिटिया दे तबही न वही कैद करतो है। हम जा रहे न खाना लावे, कोनो दिन इन्हों को ना दे तो ठीक रहे। हमें मनीषा बिटिया सब कुछ जलत, वह नान भर के है खाना बनावे की का करे? का करतू अम्मा? तापित बिटिया का है मुँह बनाए हो। कहू कुछ कह दी ना का हमें बिटिया का? हाँ अम्मा, सबको कहा था मुझे खाना नहीं बनौती, हम बना नहीं पाई तो का करी? जब हम अपने मम्मी के लगे रहन तो नहीं बनाई थे, अब हियाँ कसक बना दी खाना। आओ अच्छा, मेरे लगे बैठो है, रोओ ना। इनका कहा तो रोइहैं और इनसे कहा तो कहिहैं वही कही तो करतो है, कुछ कहा तो नहीं ना। खाना खाए बिटिया? अबे नहीं अम्मा, हम दीदी से ज्ञान ना मांगे, कहिन कि जब बनवाइए तब ही ना देब, नहीं तुमको खाना ना देबे। हमहू खा ले खिचड़ी, फिर जाई बर्तन मांजी जाए। हिमांशी के पता नहीं खाए के निकल लेन, बर्तन नहीं मंजवावे होती। हिमांशी बिटिया, खाना कहाँ रखे हो? लाओ अम्मा के दे दी जाए, भुखानी है। वे किचन में रखा है अम्मा, काउंटर में ले लियो जाए। और तुमहू खा लियो अम्मा, नहीं तो वही तो फिर खा डारी। ठीक है बिटिया, जाइत है। अम्मा को लाया है खिचड़ी, दे आई जाए, खा लिए, बेचारी भूखी बैठी सुबेरे से। लियो अम्मा खिचड़ी खा लियो, हिमांशी खिचड़ी बनाइन। का करी तुम्हारी खिचड़ी खाए के? वह बेचारी मनीषा भूखी रही है, नहीं वही खाना दे दे, चुप्पे चुप्पे खा लेती सब जन। नाही अम्मा, अबे वह सबसे पहले खाई सी है, मनीषा खाती रही है, हम देखन। पूछ लो चाहे अम्मा हिमांशी के बुलाए के, वे खाई नहीं है खाना। रुक जा, अच्छा बुलाई। मनीषा, हियाँ आओ। का है अम्मा? तुम खाना खा ली, मैं तो बहन हमसे झूठ बोली, खाना नहीं दीन दीदी। नहीं खाना अम्मा, तो बताई तो रहे, नहीं खाए न। अबे खाते तो रहे, अबे तुम्हारा भैया देखिस रहे बोलाई। हम सही में नहीं खान बड़ी मम्मी, हम झूठ नहीं बोलित। हम गेन रहल लिए तो दीदी कहिन जब तक खाना ना बनो तुमका हम खाए ना दियाबे। रुको, अच्छा तुम ऐसी न बनी, हम बुलाए के लेके आइत। का है के मनीषा, काहे रोतू है? का अम्मा, हमका हियाँ काहे बुलाए के लेके आऊ? हमका यह बताओ कि मनीषा खाना खाइन कि नहीं खाइन? हाँ अम्मा, खाते तो रही, हम कहेन हमहू दे दियो तो नहीं दीन, कहिन जाओ ले ली जाए हिमांशी से, खाते तो रही। हिमांशी, तुम दिहो रहा कि नहीं खाना बिट्टी का? हाँ अम्मा, हम दीने रहे, कहे ना दीदी हमें भूख लाग दे दियो, तो हम दीने रहे, खाते तो रही। अम्मा, वो दादी काहे गुस्सानी बैठी हैं? ये हिमांशी झूठ बोली ना अम्मा कि हम खाना नहीं खाएन, हमका तुम कहो कि खाना न देबे जब तक बनोई है ना। नहीं अम्मा, हम तो कुछ कहिबे नहीं भए न, हम तो दे दीन रहे इनका खाना, हम तो एको बार नहीं कहेन तुमसे, खाली कहते नहीं बनवौती नहीं ना। सुन लिहा अम्मा, कत्ती झूठ बोलत है तुम्हार नातिन जौन बहुत कैद करतू है। हाँ सुन ली ना, तुम हिमांशी ऐसे देखो, काहे झूठ बोले, खाना नहीं मिला? दादी हमका माफ कइ दियो, हम झूठ यही खातिर बोलन रहे कि हमसे सबको कहत रहा खाना बनवाओ, हम सुन ली ना रहे, अम्मा वो दीदी बात करती रही, तो हम ऐसे तुमसे झूठ बोल के खाना नहीं दीन। तुम इनका समझा दे, फिर हमसे खाना बनाए के ना कहत। काहे खातिर समझा दे कि खाना ना बनवाई हो? अब बनावा करो, कक्षा 8 में पढ़तू है, तुम्हार दीदी जूठी रहत है, हर काम करा करे, तुम नहीं करबो तू। अब बनवाई हो ना तो तुमहू का हम भेज देते हैं मम्मी लगे, हुएँ जाओ, हियाँ जौन घूमतू है ना, हियाँ घूमे का ना मिली। हमका माफ कर दी दीदी और अम्मा दद्दू, अब ना हम झूठ बोलबे, अब काम करवाइबे दीदी के साथ है। बेचारी अपने पतोह से हम लड़ी डालन के खाना नहीं दी तुम्हार बिटिया, अतनी हमार बिटिया है हिमांशी, वह खाना द्यावा करती, झूठ बोल के हमसे लड़े करवौती। हमका माफ कर दे सब जने, गुस्सा ना हुआ, अब हम सब काम करवाइबे दीदी के साथे। चलो अच्छा, अब रहो ना, हमका खाना खा लिए दियो, तुम तो खाइन भयो, दोबारा ये भी गलती ना करो, नहीं तो बहुत मार, मम्मी लगे भेज दे अब सीधा तुमका। ठीक है अम्मा, अब ना गलती करबे। हम झूठ बोले के सबक सीख लीन अम्मा, अब कुछ ना कहिबे कहू से। अब ठीक कहो मनीषा, यही तरह हमें साथे करवा लेहो का, हमार जियो ना उबा करे, हम अकेले करत रहेन, तुम घूमतू रहे वैसे वैसे। तो दोस्तों, अगर आपको ये वीडियो पसंद आए हो तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब करना मत भूलना। फिर मिलते हैं नई अगली कहानी के साथ, तब तक के लिए take care, thanks for watching. जय हिंद दोस्तों।